ऐसे इनका आन के फोनो करे लागत है। ये ससुर के नाती। कंपनी रहन। ई कैसे बाबू, का होली खेलत हा का? अरे, हैं? एको पैसा के दिमाग आ साले कावा का जाए। हाँ? चला प्ले करे आए। प्ले। ओ आजा, आजा, तेरा रास्ता निहारे आजा। ए गनवा कैसे आवी अगवा? अरे हमका ना याद है यार। ढंग, वो एचडी क्वालिटी आवत है ना? चलउबे का लखत हा? अरे जही जौन हो यार, चलउबे तू एकदम। पिछवा देखा पहले। अरे, का होता है ये? कुछ नहीं, फोटो खींचत रहेन हैं। फोटो खींचत रहेन हैं? हाँ। ओका साले जितना कहे कि जो ना मजूरी धतूरी करा, और साले कमा चार पैसा घरे में होए, हम बुढ़ाई दाँव अटक के मरी साले। बाबू, पैसा तब चलबो नहीं करत, अब रुपये चलत है ना, तो का करबा चार पैसा तू? जबर रहपड़ मारब सारे, हमार बात समझ ला, बता देत है साले नहीं के। काका। हाँ। बनावत अगर एक दाँव फेमस होइ जाए ना, तू मनई बन जाबे। और साले अबहीं का अबहीं रे? अबहीं का अबहीं हम? अरे मतलब अभी मनई ना है। फालतू ना बोले, बता देत है साले नहीं के। बाबू, जा। पगलाई गया हाँ। अरे कितना जनी बना बना भंडार रहे हाँ। अरे यार काका, अगर एकदम फेमस होइ जाए ना, कमा के तहार पैसा चोली, झोली, झोली भर देंगे तहार झोली। चल भाई सारे घरे। वो समझावत है, तनिक समझ ले, सही में फेमस होइ जाए ना, बहुत रुपया फिर आए। बहुत रुपया से भर देहे बाटू हमका, देखत हई जैसे। अबे नहीं आए ना, अबे। चार पैसा कमा के लाई तो जो ना भरत हूँ। अबे फेमस कहाँ बाटे जो ना आए? का फेमस होबू, बुढ़ाई जाबू तो फेमस होबू तू साले। मार खाता सहा, का करबे, ई सब जान लेता है तरक्की के रास्ता है यार। निकल जा चुप्पे हियाँ से। चुप रहता है यार यहाँ। अरे जे जितना बोलता है जान ले तू सही करता है यार, एक दिन जरूर तू अपने बाप के नाम रोशन करबे। का बेला उठे, पहले बताओ तो ओका कोनो काम है कि नहीं? अरे यार काका, कैमरा चलावत रहे था। ओका बंद कर, निकल भाग यहाँ से। चल अब बाद में मिला जाए, हैं? कहाँ मिलबू? कुछ नहीं, वहाँ स्कूल का आता ही, स्कूल के पीछे। पढ़ लिख के तीर दे है कि ऊपर जाके मार ससुर, चल भाग, चल भाग। अरे वो नहीं क्यों? ऊ साले आदत जिन खराब करे, बता देत है, निकल जाएंगे यहाँ से। मोबाइलिया उनके ले जाए। हाँ, ला बदे, एक हम फोर पाट डाऊ आज। हेलो। हाँ। चैनलो में सब्सक्राइब करे है कि नहीं? हाँ, करे बाटी। और वीडियो में लाइक करत हूँ? हाँ, एक आध ठो करी थी बस। और सब ना नीक रहत का? एक आध ठो ना नीक लागत यार। देखा फिर हम प्यार और ना करबो हुए, हमारा चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा करा और ना दिल वाला कमेंट करा करा, हैं? वो कैसी बतलात है अच्छा, ये? ठीक है। केहू ना आया यार रे। केहू ना आवा जी, हमका सुनात ना है ना का? दोस्त, दोस्त। दोस्त अटे हैं कि लड़की अटे बोलत ये है? हाँ, लड़किन दोस्त। एक आध ठे मौक सेट करावा यार। हम सेट न कराबो, बड़े ओथा से नहीं सेट भए यहाँ। तो ना सेट करबे तो हम तोरे बाबू से बताई दे फिर। नाही यार, ई काम ना करा, गलत अटे। ले अच्छा, दुई बात बतिया ले तू ना। लावा। Hello. Hello. I love you. ये का बोलते हैं? एक ही चुम्मा दे दे। ई सब का बाटे, हैं? ई कर भी दे तो बतिया खातिर। हाँ, जब का देंगे सेट। ये दोस्त आटे गाँव के हमारे सारी, ये दिमाग उमाग नहीं है। तू तो का करे उनका दे दे, हाँ? अरे कहीं सेट करावी ना तो हम कैसे सेट कराई? का हम कहीं दुई बात बोल ले, लेकिन ये उल्टा सीधा बोलता है, ये I love you निपोरा। वो कैमरा चलावत है ना हमारे नहीं। अच्छा। हाँ, कैमरा मैन आटे। अरे देख, अच्छी सहेली इनके हुई हैं यार, सेट कराई दे ना। फालतू ना बोला बस अब तू। अरे इनका ना, इनके सहेली तो हुई हैं यार। तोरे सहेली वहाँ? नहीं, मेरे एको सहेली नहीं। ना आया, बस बात खत्म ना। इनके कहीं बंजर पड़ा है का, लड़की नहीं, नहीं अकेली है। हे, हमरे बाबू आई गए। हे बे। हाँ। ते पे मोबाइल निकाल, कैमरा चलाओ, एक्टिंग कर, हम बच जाब, सोचिए वीडियो बनता है। हाँ, कहत ही? हाँ, बाबू हमरे सब एकदम अच्छा है कि सब काम करत है ना, आवत हैं बाजार से। तोहका साले नहीं के जितने बताए वीडियो बनाओ बंद कर देना। तोहका साले का होइ गया, बुढ़ाई दा साले दिहाड़ी मजदूरी करी हम। एकदम सही बाबू, ऐसे एक्टिंग करे बाबू, हम कहते हैं नंबर 1 वायरल जाए हमारा वीडियो, ऐसे तरह एक्टिंग करके देख ले नंबर 1 वीडियो बनता है। मारी मन कहता सारे दुरुस्त हो जा साले, चोरकट। तोहरे दिमाग साले पत्थर घुस गया है का? पत्थर ना घुसा है बाबू। तो का साले घुसा है? का हो गया तोका? बाबू, ऐसे एक्टिंग यार वीडियो में करा ना, तो हम फेमस हो जाई हम। पाथ देब गलवे भाई, तो इहो जान है साले। हम का ज्यादा भूखा बेताओ। हमार गाल ऊपर ही लागत है का, तोका पाथ देबे? का सारे उठाई पटक देब साइकिल, यही, इहो जान ले है। ए लौंडे, बंद कर मोबाइल। बस सारे, और कोनो काम है कि नहीं? ना बता। कर लो नहीं। एमा का बोलता है? एक्टिंग करत रहे फोने को, ऐसे नहीं। एक्टिंग करती है? फोने का एक्टिंग करत रहे। अच्छा, लड़की से बात करता करते? कहाँ लड़की बात करती है? पकड़ मोबाइल, तोहका सारे मोबाइल ना देब हम। अपने मन को गया तो। कहाँ है लौंडिया? यहाँ चला कहता ही। क्या सुनना दी, कौनो काम करबे के नाते। करत तो वही है। अरे सारे ई काम आटे, बदनामी हमार करवावत यहाँ तू। तोहका साले जितने कह रहे कमा धमा सब, उ जोना ठाड़ बियाह कर देबे साले। भाग सारे घरे में। उसनाती, कबो साले सहूर न हो तोहरे। बिना हमसे पूछे पछोरे ससुर नाती, जितना सामान है हंसिया खुरपा मंगनी बांटे रही है ससुर नाती। और लगावे कह दे रोजी न पुराए। करे लौंडे। हाँ। पहले बताओ, ऊ हंसिया के का दे रहे मंगनी तय? गुलाबा काकी का। गुलाबा काकी का? हाँ। अरे ते का, एहमक बेटवा का होइ गया? उनके बेटवा का कमाए तो 2 महीना होइ गया। अरे ससुर के नाती तेरी पगले की, उनके बेटवा की बात नहीं करता ही। तब? हसीबा के बेटवा का होइ गया? पता ना है। पता नहीं साले, आज के बाद कौनो सामान दे जिन बता देते बिना से पूछे। ऐसे तो इनका आन के फोनो करे लागत है। ये ससुर के नाती। कंपनी रहन। ई कैसे बाबू का होली खेलत हा का? का रे? हैं? एको पैसा के दिमाग आ साले कावा का जाए। हाँ? अबे नहाए धोए के बैठते यही। नहीं सर भाग जा। ससुर के नाती। भाग जा, भाग जा। सारे नहीं का कबो दिमाग ना हो सारे। मारी साला बनाए दे हमका। अरे सीमा भौजी, ऐसे आवत हो, जात हो, चली जात हो, हमरे घरे कबो ना आए हो तू। तोहरे के तान जनी काव काव कह डारे मुला, हमार कहा कबो ना आए करू तू। अरे मोर भौजी हो, एक आध दिन मिल जात है, बोल बतला ली रच के। बाबू। है मोर सीमा भौजी हो। ए बाबू। बाबू। का लौंडे? बस सारे नहीं के। तनिक सपना देखा तही तो। ई सीमा काकी सपने में आए रही का? अरे चुप रहा, कहा तही कतो गुहार जिन करा साले नहीं के, तनिक रह के सपने में साले नहीं बोले बतला दे, भाग सारे यहाँ से। ए माई। अरे चुप। चुप रहा साले, ए चुप बता। काकी इनके सपने में आवती हैं। बंद कर मुँह साले, बंद कर। ससुर नाती। हाँ, तो हमका कहीं ना बतिया देते। सारे घर में का बतावती है? बता। साले सपना ना देखी हम। हाँ, तो हमका वीडियो ना बनाए दे, तो हम बताऊ देब, कह देब, का कहती ना, काकी से बतियात हैं। अच्छा, जा बनाओ, हम ना रोकब, जा भाग। हाँ, ठीक है। ठीक है, मुला हम जिन बताए घरे में। हाँ, ठीक है। जा भाग, जा। अब कतहूँ एको दान रोके जिन हमका। हम ना रोकब, मुला गोहार जिन करा घर में साले, जा भाग यहाँ से। ठीक है। अच्छा बाबू। हाँ? का सही सही बतियात है काकी से? सारे कहीं जाने चाहती है तू? भाग यहाँ से। ससुर के नाती। तो पैसा के तमीज ना है ससुर के नाती इनके।